हे चाची, हे चाची। का बिट्टी का? तोरे गेहुआ में ना, हाँ। अभी कौन को गेहुआ कचरा तो बा, घसियो निकाला था। अरे के हईं, लाज शरम नाई लागत आटे, गेहूं काटे ला आए बाबा, घास उपारत हईं, चला देखी तनी त। आवा। भाई लोगन जवानो के खेते में रहे, लप लप ओलियाए जइहीं, उपारे नहीं ना सोचिन गेहूं काटे ला आए बाबा। हाथ ना इन बेचारी है, ना त कौन टोना लगाई दिहे बाटे इहे खुरपी अब लेके कहो आई हे है। बूढ़ा हे, का हो? गेहूं काटे ला आए भाई बाटे, अब तू ओलियाई ओलियाई घास कुल उपार रहे तू। तबे हम चार दिन सोचत रहे कि हमरे गोहिया मोलियात है जवन हउए। अरे बहनी, हम आरी आरी बैठी है। कैसन आरी आरी बैठी हो? हमें देखू है, रहू खेते में नुहुर नुहुर चली आऊ, अबे कहत हूँ हम आरी आरी उपारत अरे है। देखत नहीं, घसिए नहीं पारे है ये। कैसे नहीं उपारे हऊ? ये खेत केकर ना उपारे। धरब एक खाची उपार के? कानी केकर हऊ? गेहूं काटे लाए भवा बा, तू सभी मारत हऊ, गेहूं नाश कई देत हऊ। तोहे सब सोचे समझे चाहे, काटे लाए गेहूं भवा बा, के काटे ला भैया, देत हऊ। चिल्लाउ ला जिन, हम तोरे खेते ना हिली है। ना हिली। चला देखाई बीचे मार केतना गेहूं टूटा बाटे कुल। अरे जा देख तू, हम का जाए देखे है। मारे हम कुल गेहूं नाश कर दे, जा तोहे से 20 दाई समझा दे, बहनी खेते में जिन आवा कर। दिन भर केहू घरे ना रहे त गाय गोरू छोड़ देबू, ओकरे बाद अबू तू तोड़बू। अरे हम ना तोरे आए रहीन, काहे बदे हम आज ये छेकत बाटू है। आए त हम अपने आँखें देखे, ना देखे रहे त ऐसे तू अरे हरदम सखरात हूँ बा दुलहिन दुलहिन, और दाऊ पाए पे छोड़बू ना, दाई नोच चोच ले तू। अरे मोर भैया भाई हमार देखत हऊ है, झउआ पलर हुआ रखे है। झउआ पलरी रखे है। बाटी बहिनी हम तो। और तोहर पतोहिया तो सुने है फलाने में बतावत रही कि रोज जाए जाए दोपहरिया तिजहरिया उपारत हरियर। अरे पतोहिया पास अरे तोहरे कुछ बुद्धि रहे चाहे, जब हरियर गेहूं रहा, मान ला हरियर रहा उपारू, अब सुखाई गयो, का खेजई माकर बाटे, तो ओकर तू सभी ओलिया ओलिया उपारा, ओकर गेहूं तोड़त जा, जा। जीव जिन छेका, हम नाई पारे हैं। काहे ना जीव छेका? आज के बाद हमरे खेते में देखाऊ जिन, बस हम इतना ही कहब। अरे बहन, अब डाँड़ में तू बंद कर देबू, डाँड़ में ले आवे देबू। अब कैसन कहत रहू, भैंसिया के हमरे टोना लग गवा, ई लग गवा बा। टोना लग गवा बा, लीले बिना चली आवत हऊ कुल उखाड़े। का करे, सोची तो जो मिल जाए, का को मुट्ठी ले जब देखी, खाए, खियाई देबै। ती हमरे खेते देखात है, तोहे घास उपारे बिना अरे, यारी। अरे, और हवा सबके राने पड़ोसे के बाद जातू कान खूब उखाड़ी गया। डड़वे पे बाटी, तोरे खेते नहीं है। डड़वई बाटू, कुल उखाड़ उखाड़ धई लेत हऊ, डड़वई बाटू जवन हऊ। त आज के बाद हमरे खेते के डाँड़े तू आवा जिन करा, जानू? एक बार तू डाल लिखा ले हऊ। हाँ, त हम लिखाई ले हई, हमार खेत कियारी बा, समझा लिखाई ले हई। तू रचकऊ दाऊ पौबू भैया, अउबू मसक ले जाऊ, पूरा हमार गेहूं तोड़ी नहीं आई हऊ। घसिए नहीं का तो झगड़ा अच्छा, ठीक बा, रे, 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 जिन करा, जाए के उपारी ले, और तू सास पतोह आई गेहूं काट नहीं आऊ। ना, हम तोरे खेते में हिली है, ना उबे करब तोहार गेहूं कैसे नहीं हिली हऊ हो? अपने आँखी देखे कहत हऊ, नहीं हिली है। अरे, दूसरे के देख के हमें बताई देत हऊ, हैं? दूसरे के नहीं देखे, हम तोहे खुद देखे हैं। उनकर बिटिया चुनमुन के खुदे गई है, कहत है, "चाची, तोहरे खेते में हाँ बूढ़ा हिलियन कुल उपारत हैं।" अरे, का हम एक बूढ़ा बाटी? हलोर लहू, नतनी से भेजवाई लहू, अब कहत हऊ कि हम नाई उपारे हैं। सांप बन गयो। नातिन हमार पर ननियौरे गई बा। नातिन हमार घर ननियौरे गई बा, पूरा गेहूं आवा, आवा तोहे देखाई के दहजे भी। उठा पहले तू, उठा, अरे, उठा पहले। हाँ, उठा। उठा पहले इधर आवा। चला। आवा। ई के मन गहुइया मोलियान बा, देखा पहले। मत के पसरा बाटे। पसरा बात के पसरा बतावा, दिन दुपहरिया तू ओलियान रहा, तू देखा तू हमरे गहुइया में तो बतावा के ओलियान बा। पहले देखा कैसे ओलरा बाटे हो। हाँ, कैसे ओला तू देखा, तू रहावा, तू हरदम मन उचारे, तू उचारे। अरे, तो एक अच्छा बतावा, देखो घास बा यहाँ, जन हम उचारे आओ। घास तो टूटा कैसे हमार गेहुआ? हम जब देखी तो ही मड़रात रहत हू आगे पीछे। हाँ, आगे पीछे हम मड़राई थी, बाकी तोरे खेते ना मड़राई। हाँ, तो आज के बाद जिन देखाऊ। अरे, का तोहार डाँड़ खो लिखाए है? काहे नाई लिखाए है? जाने तो अब्बे जाबे करब। नाही, डड़ोब नाही आवे जाए तो है ना, हम गोड़ काट लेब। बहुत थकी है। एक तो जवन है कोई पानी देख बहनी रचका है, जगह दे रचका बरहा दे दिया, बरहा बनवत बनवत जरिया ले जाबू, इतना चौड़ा बरहा कइले है। हाँ, तो बरहा कितना हम करी? हमार गेहूं झुरात में, हमार गेहूं एकदम झुराई गया। मारू एकदम ओथा कइ के धई दिए हऊ, अबे गेहूं झुरवावे चक्कर में हऊ। के लागे है त हाँ, जा, आऊ जिन हमरे खेते में आज के बाद। टंगिए धई तोर के हथवा में दई देब आज के बाद हमरे खेते में आऊ तू। इनके से रचको बुद्धि नाई बाटे। केहू खेत कियारी रहे, आई गोलिया यहीं फट्टे से जवन हउवे। बतावा, इतना हमार गेहूं तोड़ी आई, इतने में 1 किलो गेहूं निकलत, कुल तो गेहूं खेतवा में झरि गया, एमन काउ निकले? ए, बतावा, इतना मारत है, एकदम तहस नहस कर दिन। एक तो भगवान के दिहा पानी पाथर पर गया है, उहउ जरि गया, जौनउ रहा उहउ जरि गया। और जवन कुछ बचा बाटे, वो एनही सब मारी नहीं बचा पावता। अब बतावा ना, काटे, अब खाली, अब का, चार दिना में एका कटवाई लेई हम, कटवाई के ट्रैक्टरे से दवाई फवाई धई देई अंदर। इनके सकमारी बचे ना। आजकल के मेहरारू काउ बताई हम, बुढ़ाई दइया इनके इतना चर्बी चढ़ी बा। आई, आई, अबे जबरदस्ती बतिया थी, हम ना रे, हम ना रे। माले, वहाँ जजरा से ना, अब मत पारन है। देखी का करत ही है। और चारों ओर लिखाए रहती हैं, बछरो पाले थे है, बात ऐसा, देखा हमार भाई खाए लो। ओ हरदम गंजर गंजर लगाए रहत है। अब देखात कहाँ कहाँ बा। हाँ, कहाँ गए? इहूँ गेहुँयम त नाई के ओलियान बा, चारों ओरी कुल लबर लबर बतावा, इहूँ गेहुँयम हमरे कुल तोड़ी आए हैं, इन्हन हिल हिल के। रचके भी बुद्धि नाई बा, कहे जा कहवा रोज देखे नहीं आवत होई, त हमें लागत कुल हमार गेहुँए उचारी ले जाती ने हैं। अब बतावा, डाँड़े मेड़े घास छोले के चाहे इतना, अब बतावा, इतना एमन घास रहा, हमके का ले आई, अपने गोरू के ले चला उपारे, लेकिन कुल तोड़ी ने आए हैं, इन्हन काऊ बताई हम। अब ई बथुआ बाटे, बथुआ ना उपरवाए माई लोग इनसे, जहाँ देखी बड़की वहीं जही लभक लभक के, इन्हें कहीं कह दे सुपारी ले जवन हो गई। देखिए का गेहुँम त नाई के उगो बा बाटे, ई बुढ़िया केहर गई? अबे ओका इतनी जल्दी तो ओहर गई होता, देखाता ही कि कहाँ गई बुढ़िया रे? अरे मोरी माई, रह जा। देख कहाँ कहाँ रखावत है। निकाल ले। हे, के हऊ हो? का बहिनी? अरे मोरी माई, तोहरे लाज शरम बा, रचके नाई बाटे तू एकदम। अरे मोरी माई। गजब। उठा। बहिनी, पटक देत हई है। आज नाई लागत। पटक देत हई। बुढ़ापा मनई तो हे, तू एकदम हेंगरई हऊ का? हे, तो ना मेहरा कहीं ना मिली है। ना मिली है, मिलबा जिन करई, भगवान करई। अब बतावा, कुल हमार गोहूँ अब ई बतावा, गेहूँ गेहूँ करे हऊ, और जब ओमन से निकाले तो एमन का आऊ? एमन का आऊ ऊपर? कुल नोच चोथ में आवत हऊ हमार गेहूँ। का करू, एका खाबू का? हम खाई चाहे रखाई, तोहसे का मतलब बा? हमरे गेहूँ के डाँड़े तू जिन आवा करा, तोहे 20 दाईं हरक दे, लेकिन तू मनतू नाई। देखा, हम अउबे करब। उहे जब उल्टा सीधा भाई गरियावे लगब ना, तो भगबू ही ऐसे। का हमारे नाम बा का गरियावे? मोह होता है, मोह, ई मोह जाऊ अपने घरे देखाऊ, थोबड़ा उस। आई ये खेते में देखावे। नीक बाटे ई बा। मले दतवा टूटा। तोहे कह दे, हमरे खेते के डाँड़े जिन देखाऊ, अब वही खेते में सरके, तो ये खेतवा में काई को लियाई जाऊ? अरे, तोहरे खेते ना ओलियान है है। नहीं, तोहरे बाप के बियाह है, ना ओलियान। काई तोहरे बाप के कुल बियाह है, हाँ, हमरे बाप ही खवाई। अच्छे, चला जान गए तोरे बाप का बात है। ई कुल लेके चली जाऊ, हमरे खेते के डाँड़े आज के बाद आऊ जिन। ना ले जाब हम। अरे जा तू, तोहर टोना मारे होबो, हिम हमरे भैंस खाए मर जाए, अपन लेहे रहा तू। तोहे टोना लगाए रहो भैंस। हाँ, ऐसे लगाई दे, तबो तो हमरे खेते कियारी आवत रहा तू, मन तू ना जवन। हमें का पता कि तू टोना ही हऊ। हाँ, टोना ही तू हऊ। आज के बाद हमरे खेते डाँड़े आऊ जिन जवन हऊ गई। अरे हम डाँड़े मेड़े आई, तोरे खेते में ना आई थे। घास जिन उपारा करा ना, गेहूं हमार काटे लाए भवा अभी कच्चा रहा, तो इहू माई को लिए तू उपारे लेगो। अरे तोरे कैसन तू इतना जबरदस्ती करत हू? के में आई गई है। जैसे तू जबरदस्ती, वैसे तोहर पतोह, वैसे तोहर बिटिया, वैसे सब हऊ। वैसे सब रहबे करे, वैसे तो ना। हाँ, तो कह दे, आज के बाद आऊ जिन, चश्मा उतार के मारब तोहई। बड़ा मीठ लागत बलिया। मीठ लागत, चाट ला। चाटे है तऊ। चाट ला, ये करे, अउबे करत जातू घासा उपरबो, गेहुए के निकोल निकोल खाबो करबो, का दूधो चटबो। तबे ते पलियान चली आवत हऊ मोटान। ए, तो काहे मोटा जातू है? हाँ, तू उठा पहले हमरे खेते में, जाबू ना जाबू? जा तू और छेड़ बाय, वही के अरे तो जाना भाई, घर के निसारब खेते में से। तोहरे नहीं हम छेड़ फेड़ दूध नहीं पी। भक्तिन है हम, जानो? बड़ी भक्तिन है। हाँ। भक्ति। जा आऊ जिन आज के बाद हमरे खेते में। आऊ, आऊ, टंगिया धन तोड़ी दे, कहे ना दोबारा अब समझाई बना कह दे, आऊ जिन। घबराऊ जिन। इतना मनमानी भई हैं, जब मन कहे तब बतावे, इनके लाजो शरम नाई लाग। वैसे दूर दूर के निकाले, एमन के, एमन ओलियाई आइन हैं। हिकनी होई गया है एकदम, कौआ हिकनी। आज के बाद देखा तब तोहई हम बताई। बुढ़िया नहीं जा। अब बतावा, आँख बा, आँख ही देखाता ही नहीं, चश्मा लगाए हैं, आई हैं हलोरा, एमन हलोरा आई हैं, पता नहीं कितना घास भा रहत है। ई बुढ़िया जब देखा तब हमरे रगड़े रहत, हमरे खेते में ओलियान रहत है। आज के बाद अही नहीं सटक दे निपुरे जाई, देखी के आवत है इनका बचावे। आदत खराब होइ गयो अब जवन हो गई। गइन वा, गइन, आज हमें लागत घरे हमरे झगड़ा होबई करे। अगर जहाँ हमरे घरे ओरहन लइके गइन हमरे बूढ़ा के लगे ना, तहाँ कहीं झोटी धक लती जाए। सोची तो बूढ़ा आई, जाए दे, जाए दे, बौरान चली जात है, हरदम मनमानी, जब देखा तब मनमानी। आदत खराब होइ गई बाबा मेहरारू के। ए बहिनी, इतना है मैं सही हमसे करत है, ओम्मन सरकत है, तेम्मन आवत है, अपने बेटवा पतोहू संगे कितना है मैं सही करत होई। तबे इनकर पतोहिया भाग भाग नैहर में रहबे करत है, उबई नहीं करत। बुढ़िया बौराई गई बा, बुढ़ाई गई। चली, हम इनका बताइब हम। जा हमरे घरे ओरहन लइके गई इनकर ना, इनकर हम हुरमत गंवाइब जवन हम एकदम से। देखा, डाँड़े मेड़े चढ़ी जात, बुढ़िया गिरे के डरा आई हैं, देखा, लभकवा मारे गया है। आज के बाद आऊ जिन हमरे खेते में, टंगिया था खींच ला ना, तो ही गिरबू तो टूटा। जाए जा, हमहू चली अब अपने घरे। अब आवे आज के बाद तब इनका बताई हम जवन हउए।